आए नहीं कबो कहे, पर आपके जा, लग जा। आपके सहारा चलते हैं। लग जा, लग जा, जल्दी जा। Don't wanna sleep in, 'cause I got something. कहो मोटू, इतना दिन सबरे हियाँ तू सब रहा था, जैसे कतौ मान ला जात हा बाहर, छुट्टी ले घूमे टहरे। कहो पतलू। हाँ जमींदार। ई निसनवा तू कहाँ लगाए? तोरे ऊपर है। तुम्हें सुरक्षा जुटा, हमका खुदे मारे जुटा। जमींदार, तोरे सिनवा पे माछी बैठी है। हमें सिनवा पे बैठी रही? तब? तू जब हियाँ मारबे तो हमका का होई पता है तोका? का होई? अरे मारे जाएगा मछली कटुआ। ऐसी बात रहेगा? उमू करा। का हो मोटू? कहो, आज हमरे हियाँ 15 साल से तू सब बॉडीगार्ड काम करता है। हाँ जमींदार। जैसे कतो मान ला हमसे छुट्टी लेके गया, केहू तो उसे पूछे ला, कौने जिला में काम करता है, केकरे किया करता है, गाँव, घर की नाम बाप पूछे ला, का बतउबे हमरे बारे में? तोहार नाम तो जमींदार लै ना सके। अरे तबो मान ला, ई बता सके कौने जिले में है, कैसे हमरे बारे में कुछ तो बता सकत है। तोहरे बारे में का बताई जमींदार? अरे जौन जानत हो बतावा। 500 जुआँ होए, 1000 लीक होइहैं, 2-3 कुंटल रूसी होइहैं। का बोलता, तोका कुछ पता है? हैं? अरे गलती हुई। का तो कुछ पता है? अरे गलती हुई गई। गलती हुई गई? गलती हुई गई। गलती हुई गई। चला खाओ आज बात, आइंदा जबान संभाल रखे। तुका मालूम आज का बोला था? हाँ, जमींदार। ये फिर 40-50 जिले में हमारे नाम के जय जयकार होत है। तुमरे बारे में बतावा था, लीक है जुआँ, एका नहीं बतावे का है। कहाँ के रहे वाले, वहाँ पता बतावे का है। अच्छा, पता? तो ये तो बारे में का देखा था, पौवा लीक जुआँ बतावा था। तोहरे बारे में हम जान पूछा था, यही बारे आता है। उसका मतलब पता। अच्छा, पता। पढ़े लिखे? नाहीं, पढ़े लिखे नाहीं। हम आपका नाम ना ला सके, यही बरे अटै। तू आपन खुदे आपन पता बताए दे ना। हम सब हमारा नाम ले में तोका दिक्कत होता, कैसे नाम नहीं जमींदार? हाँ, जमींदार। चलो ठीक है, कोनो बात नहीं, अच्छी बात है, हमारा नाम ना लेता, हम खुद आपन पता बता दे। बताओ। आज बता देते हैं, एक ध्यान दे रहा, इसे बताया जे पूछे। ठीक है, नोट कर लेते हैं। बताई? बताओ आज। जिला का नाम कोहड़ा। कोहड़ा? जिला का नाम हमारे कोहड़ा। अच्छा, कोहड़ा। थाना लौकी। लौकी? हाँ। पोस्ट भाटा। गांव आलू। गांव का नाम आलू है? हाँ, ये है। पहली बार जाने। ये बतावा। कितना दिन से काम करते सब? नाम जाना, हमारा नाम जमींदार चालू उर्फ लालची। लालची? चला साहेब, आपसे जान गया ही। सही बतावा। हाँ। उ जौन झगड़ुआ लेबर आप आवत हैं, बहुत पुराना हमारा हो चुका है। आज इतना दिन से काम धंधा करता है, बीसों पच्चीसों साल से। अबे आज तक आए, अबे आए ना पहुँचे ना बे। आज लागत है कोनो काम बिजी हो जो ही बोले आइस ना। हाँ यार, बहुत समय से आई है, बहुत वफादार हमारे लेबर हाँ। रोज समय से आई, एकदम टाइम से, लेकिन आज आवे जब हमसे खबर नहीं थी। लाइटिया चली गई, गर्मी लाग जाए तो पंखा लाग, हमारे लाइट आए, अच्छा लगे। बस जानत गया, इतना दिन बाद भगवान सुने वहाँ की देहे वहाँ गदेला, तो सहारा बने आपस में बुढ़ापा दाई। और ज्यादा काम उम करूँ ना यार वहाँ, नहीं जान दिया दिक्कत होई जे, पहली बार आप गदेला होएंगे बाटे डिलीवरी गया तो है। जानते हैं, 20-25 साल होइ गए शादी होए, पहली बार भगवान सुने हुआ है। खाना वाना बनाए, खाना वाना की दिक्कत ना हुई, खाली तो काम वाम करावत ना है, यार वहाँ जाना करूँ, आराम से सोऊ, खाऊ पीऊ। जानते हैं जमींदार कि आज गबो ना भाई, लेट होइ गई तोहरे चक्कर में, थोड़ा पैसा वैसा लेते हैं, काम लगबे करे, गदेला होइगे बार। अच्छा, हमका टाइमो होता, जाई पैसा वैसे कुछ लेते आई। जानते नहीं, इतना दिन काम करे, अब एक महीने पूरा ना भा, 28 दिन पूरा भा, जब भी एक महीने पूरा ना होए, तब पैसो नहीं देंगे। पैसा फंसा, अब जाई लेके आई, देखी। जानते नहीं, यहाँ बाबू साहब का बहुत मानत है, इतना दिन से काम करते, उनसे एडवांस पैसा ले रहे थे, हम कुछ कहते ना वैसे। आज लेट होते हैं, जानते आज बिगड़ा ही ना हमका। चला ठीक है, हम चलते हैं, आप ध्यान दूंगे। चलो फिर हम चलते हैं, हमारे बेटवा का ध्यान दूंगा थोड़ा। और यार वार ना करू ज्यादा, आराम से खाए पी के सोई जाओ। चलो, हैं? हम जाते हैं, खाना वाना बनाए, खाओ, और ज्यादा रात हो जाए, लखो जी, सोई जाओ, खाना वाना बनाओ, तो जगाओ, खवाओ, सो गए। जाते थे। अरे यार, बहुत टाइम होइ गया, जमींदार की लेटो थे, बहुत माना जान से कुछ कहा है ना। जमींदार बा, झगरू आवत है। आवे दे, आवे दे, खबर ले दे। बहारो फूल बरसाओ, मेरा बेटा, बेटा आने वाला है। जय शंकर बाबू साहेब। जय शंकर के तोहार तेल ले। का बाबू साहेब? इतना दिन से काम करता, तोहार मान सम्मान बा, तोरे जरूरत तोका रुपया दी थी। हाँ। एके फायदा उठावत हा तू। नहीं बाबू साहेब, एक ठे समस्या रही। कौन समस्या रही, बतावा? जानता है, इतना दिन बाद भगवान सुने यहाँ, हमरे मेहरारू लड़का हवैया बा, डिलीवरी आवे खातिर लेट होई गई। एके जिम्मेदार हम हई, खुशी तोका हमका? हमका है। तब काम हमार कैसे होए? वो तो जानता, खाना वाना बनाए ना, बस खाना वाना बनवाए, खवाए, खवाए, तब आवत एके जिम्मेदार हम ना है। तो का? काम जितना करता उतना पैसा ना पाऊ तो महीना हाँ, पूरा पैसा तो पाई थी। एडवांस तक पैसा तोका दे थे। हाँ, मिला तब। तब कैसे लेट होई थे? अब का बताई, खाना वाना बनावे लागे देर होई, का करी? आगे कैसे होए? अब ना होए कबो। जानता है बाबू साहब, 20-25 साल शादी होई के, अब एक गदेला ना रहे, इकलौता गदेला, इकलौता महू रहे बाबू साहब। का करी अब? अबे कहा था, का हो गया, लेट हो गया तो? जानता है यार, घरे दुआर देखे हैं कैसे बाटे बाबू साहब, तो आप आए बाटे, ये समस्या बताओ, ये काम कर दे। आपके सहारा से चलत है। अरे हम जानते हैं, तू आए, आप समस्या बताए जा, काम धाम देख कर का कर दे तू। हम आपन बतिया जानते हैं बाबू साहब, लेट आई हैं, अब तो कमवा मो कहीं जाबे करबे। एक और समस्या बाटे बाबू साहब। कौन समस्या? जानते हैं आप, नौ महीना चलता, कहूँ बच्चे हो सकत है, पैसा की जरूरत है बाबू साहब थोड़ा। अब जितना देरी में आएगा, आप बतावा था सिस्टम। हमारे घर में का आ, कैसे आ, कोई बात पैसा पे? हाँ बाबू साहब, कुछ पैसे तोका चाहिए? हाँ। तुमका पैसे तोका दे, खड़ा हो। का था? आज जरूरत अबे एडवांस रह लई गया। ओकरे बाद अलावा पैसा मांगता लेके आऊ है। का करी बाबू साहब, जरूरत क्या जानता जरूरत क्या? अस्पताल। बहुत जरूरत क्या, ले फिर। का लखा था? राहत बाबू। यार बाबू साहब, अब तो आए नहीं, कब वो करे, पर आपके सहारा, लग जा। आपके सहारा चलते हैं। लग जा, लग जा, जल्दी जा। जाई राम, कहाँ जाई राम, ऐसी मुसीबत में कहाँ जाई राम। मैं पुराना लेबर, इतना दिन से काम करत रहन, आज इतना खुशी आए, तू गिर गया है, कहाँ हुआ? झगरू, कहो मोटू। हाँ जी, झगरू देखा था, कहा ले जा देखा उनका, बुला के लाओ। नहीं देखे। झगरू, ए झगरू, झगरू, वो सजीवा का, ला पानी मारा जाए तो यार। जिम्मेदार। हाँ मोटू। झगरुआ बेहोश होइके बाटा है। का करे तो कहे जी, देख के जल्दी लेके आओ, हमार पुरान मनई आटे हो। ठीक है, जाते लाओ। अरे झगरुआ तो। झगरू? हाँ, बाबू साहब, बाबू साहब। बाबू साहेब बोलावा तहाँ तोहका। हाँ, हाँ। वो हुआँ चला बताए, हियाँ बेहोश होइ गया। जिम्मेदार, ये बेहोश होइ गया रहने का, देखा तो। बैठ, बैठ, बैठ। झगरू? हाँ, बाबू साहब। का भा? का करता है तू? का करके काम करते हैं आजकल? इतना तो ओकर लड़के बच्चे खुश होइके बा, काम धाम धरे कैसे करता, देखा था बेहोश होइके रहा तू। आप कहीं खाए ना आए, खाना वाना चक्कर आए बाबू साहब। पहले तू हमका समस्या बताओ, समस्या तू का बताओ, जरा कितना तोका पैसा चाही? पैसा हमका 12,000 चाही, वह महीने भर मेरा डिलीवरी है। अबे तो हाँ, महीना पूरा हम 2 दिन बाकी हुआ है। तो एडवांस दे दे बाबू साहब। अबे एडवांस जौन लइ गया। अरे नहीं, नहीं, आपस में कमो करी थी, का कम 12,000 चाही तोका ना? हाँ। वही जानता दुनिया भरे जमीन, जमीन खरीद लेने, शहर में चीज चलता, पैसा बहुत शॉर्टेज चलता ना। आप इतना बड़वार आदमी हैं, दे दे कुछ। का के लुटाई दी? नाहीं लुटाव ना कहते, जितना मांगे तो उतना दे दे। चला तो आप पहले हालत खराब बा, तोका पैसे देते हैं। डिलीवरी पर ले जा, खुद तू दवाई ववाई ले ले अपना तू। ठीक है। हाँ। हेलो, तू कहाँ व्यस्त था? इलाहाबाद से फोन आया बाटे। केता? जौन जमीनिया लिखा ना रहा है। तब का बा? जौन उ लिखा रहे जमीनिया ना। तब? मिस्त्री लेबर लगा रहे फोन हमरे लगे। अच्छा। फोन समस्या होती कब जमा करे में। तो यहाँ से नक्शा था। वही बगलिया कहें। जा भाग के देखा, मुंशी बात करावा। चल ठीक है सर, जात है। जा। जल्दी जा, जैसे वो बताया। अभी तक बाबू साहब कहत रहे, "मेरे पास पैसवा ना बा, हिन्ना जमीन खरीदे, उम्मा खरीदे, मैं गड्डी गड्डी निकालता लगाता पूरा देंगे का?" ले पकड़ा, समस्या हल होइ जाए ना। ये का देता बाबू साहब? तो 2 रोज बाद तो आई सब होता है ना, तो पे लग जाए। बाबू साहब, दे दे, पूरा जनता है अस्पताल में लागत, ढेर पैसा, 2000 से कहाँ काम चले? तो हम का करी, तो है जिम्मेदारी ली नहीं, जब महीना पूरा तो पैसा दे पउबे। तो ये दे दे एडवांस ना। तोहार मनई है, तोहार मान सम्मान बा, ले पकड़ा। अब एक पैसा मांगा जी, अभी ना महीना पूरा भई, रुपया मिले ना, आया ना ही है। हैं? चला ठीक है। जा तू आज दिन काम ना करा, जा निकल जा। ये हम काम देखवा ले, जा। जा, जा। बाबू साहब निराश कर दे, मांगे रहे 12,000, दे यहाँ 4,000। एक कैसी खुशी है, तो कैसी लागत है दुखी है, निकाल न दे यार, चक्कर उक्कर आई काम करत के। ये देखी नहीं रहे। कहाँ रे? अबे तक पेट हमार पिरात है, बहुत तगड़ा, हमका ले चला। का भा? पिरात है पेट में। पिरात है? हाँ। गाड़ी चुनका धैर्य रखा, अब केहू बोलाए के लइका ही ना। चल दिया। रोवा जिन। हमका लाई चला। हाँ, लाई चलते, रोवा जिन, रोवा जिन, तनी सबर रखा ना, रुका, रुका, केहू बोलाए के लइका ही ना। कहाँ जात है? अरे तो हाँ, जात है, मनैया के बोलाए ले गए, कैसे लग जाबे? जल्दी बोलाए के ले। गाड़ी वाड़ी व्यवस्था करे को ना। जा। ख्याल रखा तनी, रुका, आएगी जल्दी से। जा। जल्दी आया। भाई, मौसम गड़बड़ होता, लागत है बरसात में कैसे लेके जाई? पनियत बंद होई बा, चली देखी गाड़ी वाड़ी कौनो व्यवस्था करी। का बताई, अजीब समस्या होई बाटे। साहेब 12,000 मांगे, 4,000 देहे यहाँ। गाड़ी करब, गाड़ी में लाग जे। अब तो दू चक्का मांगा, उहो तेल मांगे। और अस्पताल में लाग गए, 4,000 कहाँ कहाँ दे? इसने ठेलिया लेके आवत है, चली देखी का अब तो फ्री में चला जाए, 200-400 लाई लेंगे, चले। भैया, का भैया, कहाँ जाता भैया? ये ढोवत रहे। बहुत जरूरी काम है, हमारे मेहरारू डिलीवरी है, केहू मिलत ना भैया, ये ठेली वापस दे देता ना, 150 ले, चला, चला सथवा। हम का करी? भैया, दे दे, केहू मिलत उलत ना बाटे। हियाँ देखा तो ऐसन बारिश घेरी है, पियरा पियरा पूरा ढोवे का है। बाद में ढो ले भैया। जान तो भैया, जोन आपा 200-400 होए, लाई ले, पहुँचवा देते हैं। हाँ, चलो ठीक है, ले लाई हमार ठेलिए, पैसा पहुँचा दिया करे ठेलिए। चला ठीक है। तोसे अच्छा मनई कहाँ मिली भैया? रुका यार, आई गे बस, जल्दी आवत है। चुप रह, चुप रह, आई गे ना। चला, चुप रह, चुप रह, यार, बस यार, पहुँचत है। चला। आराम से रह, खेलवा में, हम अकेला का करे रास्ता में? बस, पहुँचे वाला है। हिम्मत करा हो। संभाल के। हाँ, तो जा भाई, जा। हाँ, पहले। हे भगवान, निकल के पार हो जाए, इतना दिन बाद कि गरेला मिलता है, एकलौता चिराग हुआ। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। का बाबू? ओ भैया। अरे भैया, परेशान जिन हो, डिलीवरी केस आटे, कुछ समय लागे यार। जल्दी देखा ही। हाँ, रुका रहा बस। जान रहा हो। हाँ। उन्हें के यार बहुत कमी है, कमजोरी है हमके शरीर में। का बताई डॉक्टर साहब, गरीब आदमी कुछ खवा पिया ना पाए, देख ले आपका संभाले का। ठीक है, हम तो देखते हैं, देख लेते हैं। ठीक है। ठीक है। हम बैठे हैं पहले। कहाँ गया? हाँ डॉक्टर साहब। तोरे यार बेटवा भाई, लेकिन यार एक समस्या है यार। का बा डॉक्टर साहब, बताओ। अरे यार, तोहरे वायरस के शायद उनका बचाव, लेकिन यार बचाया जाता है। जान रहा हो, रोवा नहीं जाता। चुप होइया, चुप होइया भैया, चुप होइया। केहू दुनिया में नइखे तोहरे सिवा। चुप होइया बेटी, चुप होइया। तोहरे सिवा। यार, तू 3 साल के होइ गया है। का बताए भैया, तोहरे अम्मी जी कमावा ही, कमरों में रहत रही, तोहरे अम्मी पे डिलीवरी रही, तो ठाकुर साहब जानता है, गए मांगे उनके पैसा, 12,000 मांगे, 3,000 देहे हैं। बहुत समस्या रही, खून कमी होइ गई रही। अगर आज हमरे पास पैसा होना, तोहरे अम्मी बचाए लेते। जानता, तोहरे अम्मी खत्म होइ गई है। आज भैया हमरे पास पैसा हो तो गाड़ी ओड़ी, आज जानता, वो दिन गाड़ी ना मिली कि भैया ठेलिया लग गए, बहुत बड़ी समस्या थी, पानी बरसत है, निमसत लग गए हैं। रुका भैया, तू ही बैठा, तो यहीं बैठा देते, जे खाना पानी के लेके तो खवाई है। तू बैठा भैया। ले भाई, खानुआ। आराम से खाओ, दिक्कत ना हो। ले बाबू, तुम खा। राहत बेटा, तू खा जा। का बा राम बाबू? का बताई भैया, तोका अभी। बतावा। हमारे ऊपर बहुत समस्या बीती है, बहुत अत्याचार होता है। जानता भैया, तोहरे अम्मी हम रहत रही, उनकर डिलीवरी रही। लोग ठाकुर साहब आए ना भैया, उनके खिए काम करते रहे हम, उनके खिए गए पैसा मांगे हम, वही डिलीवरी बॉय रही। तो 12,000 मांगे हैं, ठाकुर साहब को 4,000 देहे हैं। 4,000 में जनते हैं आजकल का होए, अस्पताल में जनते हैं, इतना पैसा मांगे तो हुआँ डॉक्टर साहब का खून कमी होइ गई, पैसा रहबे ना, 4,000 रहा, अब बचा ना पाए तोहरे अम्मी का। ठाकुर साहब के जनते हैं। का बताई भैया, अगर आज पैसा होत ना तोरे अम्मी रानी तोरे लगे हो सके नीचे में। भैया, एक हमसे वादा कर, जानता। भैया, का बा? हमसे एक वादा करा। बतावा बाबू। अपने अम्मी का बदला लिया ठाकुर से। हाँ, ठाकुर से ले बदला। तो वादा कर भाई। वादा करते हैं। अरे भाई, कहाँ चला गया, कहाँ गया? अब उतार के ये करम कइ दे। और बतियो? हाँ भाई। यार, मोटू गए इलाहाबाद में मैटर मारा है ना। अब हुआँ वाला तो बताए मामला सॉल्व हो गया। ई झगरू यार, 4000 रुपया लेके गए, नहीं आए। अबे पुराना हिसाब उनका फाइनल ना हो बाटे। हाँ तो। हाँ ना? तो उनके खबर कैसे लीन जाए? लागत आज चल के देखे के पड़े उन्हें। हाँ, देखे के पड़े। उनके घरे जाई, देखी का हुआ, का ना, काहे काम धंधा नहीं आवत। जिम्मेदार मनई रहे ना, पच्चीसों साल से 15 साल काम करता हो। तुका सब कुछ पता रहा, नौ मनई लावा जाए, तो का बतावा जाए? हर चीज समझावे के पड़े। चला देखा जाए यार। चला। चला। आज दुनिया में केहू ना आया, बाबू रहन, बाबू छोड़ के चला गए ना, हमको पता ही ना है कब मर गए। हमरे बाबू एक ही दोस्त रहन ना, उनका बतावत रहन, हमरे बाबू खत्म हो, चलते हेरे देखी कहाँ बाटे। देखी जाए। पतलू? हाँ जमींदार। झगरू गए, देखा झगरू वहाँ बुलावा। हाँ, देखत है। के है हो? तू के है? हम तो घरे। तू के है? हम तो यहीं कही, अरे यार। हम तो तोका ना देखे रहे पहले। हम तोका ना देखे रहनी। अच्छा, झगरू कहाँ गए? उन खत्म हो गए। कैसे? तू के है? उनका बेटवा है झगरू का। चला, तोका जमींदार बुलाओ। चला। हाँ, बा। बेटा के का लेके आया तू? अबे नहीं रहबे बहन घरा में। के है? ये झगरू के लड़किया ही कहा था। झगरू लड़किया ही? का नाम है तोहार? हमार नाम खत्म सिंह है। उन्हें लड़किया है? हाँ, झगरू का। अच्छा। कहो। हाँ सर। ये हमका जानत ना है बाप जमींदार के यही। एका पूरा पता ना है। ना पता। ये जौन पूछा था हमसे। एका सब जाने के चक्कर छोड़ दे। हाँ, बताओ अभी। तोहार बाप जो रहने, पैसा हमार खाना। कितना? 1 लाख रुपये। अबे तो हम कमाबे ना, अगर कमाए लागब तो दे दो। कमाए ठेका लेन है, उनके जरूरत हम पैसा दे रहे हैं, उनके जरूरत पैसे दिन, आज हमका जरूरत है, बिना हेरे रहा है उनका। पैसे ना आए तो कहाँ से देबे? एक जिम्मेदारी नहीं कि ठेका ना लिए। पैसा हो देबे, कमाए लागब तो। जौन कहत है सुना पहले। हमहू जौन कहत है सुना। ये हमरे बाबू बहुत सताए रहा ना, महतारी मर गए, बाबुओ मर गए ने। हमका का पता? चला पता चले तुमको मारब सीधा ही। ए, जाऊँ करा का हुआ, हम जानते ही का के का हाँ, चला जाना, वो दिन गोली मारब सीधा ही। पैसा वैसा तू दे पउबे ना, आज हमका जरूरत बाबू है। साहब दे देबे। पैसा वैसा हमका भाई तुरंत चाही तत्काल में। कमाए लागब तब देबे बाबू साहब। एक काम करा, घर दुआर जौन है, जगह जमीन तुम्हें नाम लिख दिया, तू जब आया पैसा हमारे दिया, पर जगह जमीन ले लिया। मतलब? हाँ। रजिस्टर निकाला, इनसे अंगूठा लगवा ले। नहीं बाबू साहब, ऐसे ना करा। हम अब जब मजबूरी में पैसा दे रहे, तो आज हमका जरूरत क्या पैसा है? तू फिर अंगूठा लगवावा। नहीं बाबू साहब, ऐसे नहीं करा। कहाँ जा, कहाँ ना? है? इनके साथ अब उहे होए, जो ने ना चाहत। पतलू, निकाल हंटर। कहाँ जा बाबू, मैं दिल्ली क्यों जा रहा है? एक हम सहारा ना है। हमार बात मनबे कि ना मनबे सूदे से? बाबू साहब ना है। कहा तही ना? कहाँ जा बाबू साहब? ना मनबे तू वापस। हाँ? नहीं बाबू साहब। हट जा पतलू तो। और बुला दे। बात जो समझ में नहीं आवा। अरे, फिंगर लगवाई। जल्दी आओ, फिंगर लगवाओ। फिंगर लगवाओ, फिंगर। अरे हमका तो कहियो नहीं जाना कि यही हमारे बाप का अत्याचार किए। हाँ, एका कुछ ना अभी पता। चला। दुआरा हुआ सब नीलाम होई जाते, बाबू दोस्त कहे रहे। हेलो गाइस। भैया, अरे हम सुबह काल शाम के खाना खावा ही, सवेरे से भैया वीडियो बनाने में बहुत मेहनत कीन ही। भैया अरे, अगर अच्छा लागे आप सबका तो सब्सक्राइब कर देइहैं, लाइक कर देइहैं, कमेंट कर देइहैं भैया। अरे बहुत मेहनत करते भैया, हमसे जिम्मेदार हम रहे भैया, हमरे देख ला डाकू वाकू सब भैया। अरे हाँ, हमारे बॉडीगार्ड और सब, हाँ, बहुत मेहनत करते भैया। अरे हम सब भैया, ये वीडियो दिल थाम के देखिए और लाइक कमेंट कर देंगे जरूर, अच्छा लगे बहुत तो। बढ़िया वीडियो भैया, आप सबका दबाई देंगे। आप सबका यकीन है बिल्कुल पसंद आए भैया। भैया वीडियो हमारे सबके दुइ पार्ट बने, पार्ट 1, पार्ट 2। बहुत लंबा वीडियो बन गया भैया। एकरे वजह भैया दुइ पार्ट में करा जाता है। जरूर भैया दोनों देखिए, बिल्कुल आपका पसंद आए। दोनों दर्द भरी कहानी है, पारिवारिक है भैया।